अरे बाप रे, गा हम तो घर में घुस गया। अरे ससुर, धोखा, तू मेहरा ससुर, घुसुरा रहा, पूरा खलाड़ी चाटा ससुर, निकुल जा सारे वही घर में। धान काटे के पड़ा बा, धान काट जाई, देखी भैया ना दे महारानी, वही जाके बैठी रहा घर में, देखावा वही कुछ सिनेमा, मोबाइल लगाई यही कुछ देखी, वही का का देखी, पता ना पर का देखी, कहाँ तक कहा भी होगा हो। देहाती कॉमेडी, ओकर सिनेमा जौन बनावत, उही के देखाई बैठ के, नहीं छोड़े, नहीं भूल के तो, जा सारे उधर घर में, हम जाई खेती बाड़ी देखी, जा ससुर। No, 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 no. अरे बाबू, हम पानी चली यार, बाबू हैं नहीं, पनिया पियाई देई मांगे हैं, नहीं तो वहीं बाबू आ जइहीं तो और बवाल करिहीं। बड़ा खिंचाही ना हमरे घर में। ले पानी पिया। हो गया, लेके जाओ। पकड़ो। अरे यार। अच्छा सुनो, उसका किट किट मुझसे बर्दाश्त नहीं होता, उस बुड्ढे का। किसका? उस बुड्ढे का। सुनो पहले। या तो वो रहेगा या तो मैं रहूंगी। अगर वो रहा तो मैं नहीं, मैं रहेगी तो वो नहीं रहेगा। ठीक है, डिसाइड तुमको करना है कौन रहेगा। मतलब माई बाप के हम भगाई दी घरे से? उसका किटकिट जो है ना, मेरे से बर्दाश्त नहीं होता, तो तुम दूसरा घर लेके रहो, छोड़ दो उन लोगों को, यहीं पे रहने दो। अब के बनाई खवाई माई बाप के? रुका, हम व्यवस्था करी थी फिर। हाँ, जाओ, जाओ। ठीक है ना, व्यवस्था करी। और जल्दी व्यवस्था करो, नहीं तो जाने ना हम क्या करेंगे, समझे कि नहीं? चलो निकलो अब, जाओ जल्दी करके आओ। अरे बाप रे, मेहरारू के ई बाबू के चक्कर में ना हमार जिंदगी एकदम नरक होइ गया है। ना तो साला कमाए पावत है, ना तो खाए पावत है। ए जौनी कइती से आवा, चार बात बाबू, चार बात मेहरारू, सुकून से जिए न देइहें। अब एकदम ई जिंदगी से हम आइ गए तंग। अब चलत है वही भैया इनारा म कूद के बूड़ बहराए के मर जाब। दूनों जने रहैं, चाहे खाएं, चाहे पिएं, चाहे जैसे रहें, हमसे मतलब नहीं है। हम चलत है आज बूड़ बहराए के मर जाब। ए भगवान, अब अपने हम मेहरारू से और बाप से एकदम गए अघाय। अब हम जियब ना, अब चलत ही इनारा म कूदब। अब आज से हम भगवान मर जाब, हमरे मेहरारू के। अरे किसनवा, हाँ दादा। तो दिमाग खराब है? का भा? ते काहे मरे जाता? अरे दादा, का बताई, अपने बाप से और मेहरारू से हम तंग आइ गए एकदम। काहे तंग आइ जात है? अरे, अब अबहिन जात रहे बुआ खिया, बाप फोन करे, उ पानी मांगत बाबू से, बताओ, बाबू से पानी मांगे चाही? एकदम गांव देश वाले हमका कहा कि कबे कैसे मेहरारू लिया, अघाइ गए मेहरारू दादा हम अपने। बियाहवा तो तहिन करे यहाँ, अरे ओका सुधारे के। बाबू तो देखे न, बाबुए तो लइ जाए करेन। अरे तुहू तो देखे हो बे। अरे अब देखे नहीं जानत रहे दादा, का करिए, अघाइ गए एकदम मेहरारू से। अब चलत है आज बूड़ बहराइ मर जाब, अब छुट्टी मिले जिंदगी। कतौ, कतौ नहीं जाए का है तोका। अब तै चल घरे, आज हम तोहरे मेहरारू को, तोहरे बाप को, सबको समझाई थी, ठीक है? अरे दादा, बहुत समझा, नहीं समझ में होते, का करी? चल, तै मार दी तोका हम लिया चलत ही, तोहरे मेहरारू को समझाओ और तोहरे बापो को समझाओ। चल। हे भगवान, हम खेतों देख के चला आए और धान काटे लाए भावा। अरे ससुर का जनी कहाँ घूमत है? पता करी तो। ए दुल्हनिया, कथरे घर में का बैठी यहाँ भैया महारानी? ए पतोहिया! क्या है बुड्ढे? इतना क्यों चिल्ला रहे हो? अरे, तो ये चलिए, ये हमरे परेशानी में का रहता है? कब से तो देख रहे हो, किटिर किटिर किए जा रहे हो, क्या है बताओ? अरे, हम किटिर किटिर करते हैं, हाँ, अब हम भचर भचर करबै करा, किटिर किटिर करबै करा। अरे, कहाँ बा किसनवा? मुझे क्या मालूम किशन कहाँ है, मैं तो घर में हूँ ना। अरे ए भैया, तोहरे तनको लाज शरम बा, भतारे के नाम ले जाई, हैं? कुछ ज्यादा नहीं बोलता है तू, मुझे नहीं मालूम है वो कहाँ पे है। अरे ए भगवान, तोहका नाहीं मालूम त का हमका मालूम बा? पता नहीं तो तोरे लगन गवा है, हम तो चला गए खेते गई थी। अरे मुझे भी नहीं मालूम, जाके देखो बाहर। अरे भगवान, हम कहाँ जाई देखा? जा, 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 तोहरे गोड़े गिरते महारानी की, हाँ, जा। तो दोबारा मुझे मत बुलाना, ठीक है? अरे, तो ये तो अखियाँ के फोड़ देते, कहाँ रहते? अरे जा, ए भैया, ए भगवान, तू कवन पतोह कही रे, हाँ, हवा का? इधर से। कसो भैया, ये तो हाथ बटोर मारे जात रहा। अरे बाप रे, कब भैया? एक ही बेटवा है तो संभाल नहीं सकत है का? कब है? यहाँ आओ। कहाँ पर है रे? एका संभारा नहीं, मर जाई, मरे जात हम कुआं कूदे जात हम। तो तुम्हारा जाता हमार खूंटा पूर करवइया रे भगवान। अरे बाबा। का करी, बिरगा गया ही जिंदगी से हम। का भा? तो का करी, बार बार वो चिल्लाए, जहाँ से तू चिल्ला। अरे तो ससुर, हम चिल्ला तो तोरे अच्छे भले ले तमार पैदा करे तो ना। अरे भगवान, एक ही हमारे हमारा आ गया ही जिंदगी से, हम जिया नहीं चाहिए। अब कुछ न कहा बेटवा, हम कुछ तोका अच्छे के लिए तो कही। हमका नहीं जिए क्या है, मगर आ गई जिंदगी। का भैया? आवाज आला। नहीं देखता का? ए भैया, हाँ। हम का समझाए, उनका चढ़ी चढ़ी बैठा था भैया, हमारे ऊपर कहा दे, बुढ़े चुप रहो। हम का कही भैया, हम तो नहीं कह सकती ना भैया। हाँ, सही है, बड़ा बौरा बेटवा है, अगर एक हो जी है तो कहाँ पहुँच गया? भैया, एक कहीं रह गया है, बड़ा दिन बाद पैदा हुआ, तो तुरंत ही करम करे जाते हैं भैया। ए लाला, तो ना कुछ ने कहा, मुंडा तू चाहे सवाल कर भैया। कहाँ है, कहाँ पतोहिया? दादा, वो बैठी हो, ये तू नहीं दिया। ए भैया, ये आवा। हाँ। अरे, मरे जात रहे हैं, इनका आज बचा ना रहे होते, मर गए होते हैं। इतिहास जौन ही लगाए हैं ना, सिंदूर उंदूर ना, सब माटी मिल जाता है। ऐसे करबू तू, तुहू परेशान कराए, नहू परेशान कराए। ये दिल बाड़ा बहोरा लड़किया, ये कहाँ जाए बेटवा? ये मर मराए जात भाई, तो जौन सिंदूर लगाए है, ये सब कहाँ, सब माटी मिल जाता है। परिवार यार संजोग से चला, नहीं तो ऐसे कहा कि गुल्ला गुल्ला सब बिट्टी बुट्टी सब खत्म, और ऐसे विधवा बन के घूमबो तू। ना, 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 ना। क्या जी, तुम मरने गए थे? तो का करिए, घाय गए दोनों लोग के चाल से। जेकी से तू चिल्ला, और जेकी से ये चिल्ला। देख ले भैया, ये एक ही बहाना पूछ हमारे भी हो, कोई है तो काम कर। सॉरी, मुझे माफ कर दो, दोबारा मैं गलती नहीं ऐसा करूंगी और तुम मर जाओ। गाँव में जो उन्हीं कहती जा सब ये कहा थी कि कैसे मेहरारू लिया, तोरे चाल से भगाए गए एकदम हम। रामो ना भैया। अच्छा, ए मतलब आप चिन जा रहे भैया, कहूँ नहीं जा, तू घरे छोड़ दीजिए लाला, अब तो हम दुल्हन कुछ ना करी, घरे दुल्हन, ठीक ठाक रही। दुल्हन, अब तू अपने बुढ़ऊ की सेवा करू, अब आदमी के सेवा करू, एक कमाए कमाए तो कल ये दे है, अब कायदे से परिवार चलावा, ठीक है? ठीक है, बाबूजी। अब अपने सास ससुर के इज्जत करे सिखा, नहीं आज अगर हम ना हो पहुँचा होत मौके से ना, तो आज ये मर गए होते हैं, आज यहाँ से लहास उठी होता है। अपने बुढ़ऊ से गलती मान ले। बाबूजी, हमके माफ कर दें, दोबारा ऐसा ना अरे बिटिया, तू तो घर की लक्ष्मी हो बिटिया। बिटिया देखा, जमाना में देखते हुए परिवार को देखत हुए चला जाए गाँव में बिटिया कैसे करत हैं लोग। वही हिसाब से चला बिटिया, भले हम मानत है तू सार कहू बिटिया, लेकिन गाँव में आया, गाँव भी जैसे रहा, सब देखभाल करत, तोहरे सहारे बा बिटिया, एक ही बेटवा बा, और तू बिटिया हमारे ना रे, तू हमार बिटिया हो भैया, पतो ना बिटिया हो, बिटिया सहारा रहा भैया, जा, जा घर में भैया, अपन घर द्वार देखा। अब हम कई दिन हमार जिंदगी हरिये बिटिया तोहरे तक सारे दमाऊ है। दुल्हन, अब तू अपन परिवार में कायदे से खुशी मने रहा, हमहू जात है। ठीक है। ठीक है? और अब झगड़ा ना सुनाए। हाँ, झगड़ा। ठीक है? जा, जा, हाँ, जा, खुश रहा। जा, जा किशन, जा भाई, जा। जा।